तो भैया बाबू नमस्कार, आरके टच कार्टून में आप लोग का स्वागत बा। तो आप लोग सोचत होबो कि हम बगियाओ में काहे बैठा है, तो नाई जनते हो, हमसे एक ठो आज बहुत बड़ी गलती होइ गा है, यही के नाते हम आज बगिया में बैठा है। हमार मम्मी जवन है, सारा आम लइ जाए के बड़की अम्मा के यहाँ दे आवत ही। कहत ही उनके बरम आए बाय, वह मांगे हैं, नाई तो तुम्हें भसम कइ दीहैं, कंगाल हुई जाबो, तुम्हें भसम कइ दीहैं, श्राप दे दीहैं। अब बताओ भैया, बगिया हमरे, यक्को आम हम न खाएन, न हमार फुलगेनमा खाइस। यही के नाते आज जवन यक डलिया आम रखा रहा, उठाए के हम ले आए बाटी फुलगेनवा के दियावे कत्ती। और यहीं बैठ के इंतजार करी थे कि यहीं गोबर पाथे आई तो वका दियाबे। और वसे मिलाबो गए रही अपने मामा के यहाँ, तो मामा के यहाँ से आए गई ढुरकुलिया हमसे बतावत रहा। अब आए गई ही वका आम हम दे दे बाद खाई गई, यही बहाने उसे मुलाकातो हो जाई। लेकिन बहुत देर होइ गया, वही फुलगेनमा आए नाई। कहे रही यहीं आई, ढुरकुलियो कहत रहा कि अब्बे जाई गोबर पाथे, अब्बे जाई, लेकिन कौनो वरिया देखात नाई बा, कहाँ रह गई। लाओ हरिया देखी के जाने पिछवा कोरिया से आवत हुए। यहो वरिया नाई देखात बा, कहाँ रह गए, वहीं आए नाई। यहो वरिया नाई देखात बा। तो भैया जौधिक नाई आवत ही फुलगेना, तौधिक एक ठो गनवे हम सुनाई देत बाटी आप लोग के। क्या तुम्हें पता है ऐ गुलशन, क्या तुम्हें पता है ऐ गुलशन, मेरी फुलगेना आने वाली है, कलियाँ न बिछाना राहों में, हम आम खरीद के देने आए हैं। क्या तुम्हें पता है ऐ गुलशन, क्या तुम्हें पता है ऐ गुलशन, मेरी फुलगेना आने वाली है। अबहूँ नाई आ भैया, कहाँ रहि गई? चलो बैठ के इंतजार करी थई, का करी, इंतजार करे ही पड़ी, बिना मिले वसे तो हम आज जाए नहीं सकित। नाई मिल के जाबे तबो मार खाबे, और मिल के जाब तबो मार खाब। आम तो कुल उठाए लाए बाटी। तो तोहरे लोग भैया यह सोचत होबो कि अमवा कल्लू कहत हैं लाए है, लाए है, लेकिन कहाँ रखे हैं? तो नाई जनते भैया, लुकुआ के रखे बाटी अपने फुलगेनवा कत्ती। अरे कब आओगे, कब आओगे, जिस्म से जान जुदा होके कब आओगे, देर न हो जाए, कहीं देर न हो जाए। आजा रे माही तेरा रस्ता देख दिया, आजा रे माही तेरा रस्ता देख दिया, रस्ता देख दिया, रस्ता देख दिया, आजा फुलगेना तेरा रस्ता देख दिया। अरे बाप रे बाप, फुलगेनवा आई गए, आई गए। मने इतना देर से हम यहीं इंतजार करित बाटी, एक तो इतना गर्मी बाय, अब तुहसे मिले कत्ती तू अबे आवत बाटियो। जैसे हम फ्री रहे नाई, तहरे कत्ती तू बलाई लेबा, तुरंते हम पहुँच जाई, काम धाम नाई रहत है। अबहीं आएन है, गए रहन शादी में, आएन है घरे, देखेन है कुल काम परा रहा, गोबर ओबर दुनिया भर के पाथे थे परा रहा, तो कुल काम धाम खतम कइके आएन है तुहसे मिले कत्ती, कि बस जैसे आई तो तुरंते तुहसे मिले ही चली आई हम। मने घरा वाले जनिहैं तो काव कहिहैं कि गई कल्लू से मिले, तुरंते पहुँच जाई, तुहीं से मिले ही आई जाई। घरा कुछ काम धाम कइ लेई, तब फ्री भएन तब आएन। बताओ का करे कत्ती गोहरा कल्लू? ओहो, बैठी नाई आई के, हाल चाल नाई पूछत ही, बस का करे कत्ती गोहराव, का करे कत्ती गोहराव है। अच्छा सरकार बताओ का करे कत्ती बोलायो है, बैठो बतुआई थे, बैठो। लेकिन फुलगेना एक बात है, तू कवन क्रीम लगावे ले इतना गोरहर होई जात हो? हम साला क्रीम लगाई थे तो गोरहरे नाई होई थे, करिए करिए रह जाई थे। हम एलोवेरा लगाए के रतिया के सूती थे, यही नाते गोरहर होई जाई थे जाने। ये एलोवेरा का हुए? तो हमहू के लाइ के दे दियो। अच्छा तू कबोधन ना करो, बकवास ना करो, जानियो का करे कत्ती गोहरा है, ई बताओ पहिले। ऐसन है ना फुलगेना कि हमरे बगिया के कुल आम तो खतम होत रहा, तो हम कहेन बड़की अम्मा बरम बन के हमरे मम्मी के लूटत ही, तो हम कहेन एक झबिया उठाई ली, लाओ ले चली फुलगेना के दे दिया, मुआ खाई लिए। पूरा सीजन आमे कोराई जाई, यक्को खइही नहीं मिली, कुल बड़की अम्मा खाई लेती बाटी। तो यही के नाते तुहें गोहरायन है हम, और यही बहाने तुहें देखे नहीं रहन, तो देख लिहन, लेकिन बहुत टाप लागत है, लल्लन टाप। अरे कल्लू, तू एतना हम मोहालो, हम नाई जानत रहन तू एतना हम मोहालो कि हमरे कत्ती तू आम लाइ धरे हो। कहाँ बाय अमवा, लाओ दियो। अरे 2 मिनट बैठो, पहिले दुई चार बात बतुआई ले, तब अब्बे अमवा देत है, लइके जायु। फुलगेना, तू जावा ना करो कहूँ यार बाहर, हम जाने ली तोहरे बगैर रहि नाई पाइला। और तुहें सार कौनो साइकिल बैठा के लइके जात है तो हमरे दहिया भरे में आग लाग जात है, जान लियो। पूरा दहिया भर हमार सुख जर जात है। कलिया तू चिखुरिया के संघरी साइकिल बैठ के जात रही ना, हमरे गुस्सवे लागत रहा, जान लियो। ओ, ऐसन बात नाई बा कल्लू, चिखुरिया से कहेन, हमही कहे रहन कि हमें तनी चौराहा पे लइके चल चल, हमार काम बा, कुछ सामान खरीदे के रहा, यही नाते गए रहन। वो ऐसन लड़िका नाई बाय। अरे हम जानी थे उ सार कैसन बाय। पिचसवा सार, उ बहुत हरामी लौंडा बाय, जान लियो, ओकरे संगरी तो घूमा मना करो। तुम्हें सामान घटा रहा तो हमसे कहे होते, हम ले आए होए। नाई, हम सोचन कि का कल्लू परेशान करी, और जब यहरे वहर से मिल जात बा तो अपने ही लोग के फायदा होत बा। काम के काम होइ जात है, सामान के सामानो मिल जात बा। अरे हम उनका सरऊ घर फूंक डारब, जान लियो। तुम्हें जौन सामान चाही तू हमसे कहो, हम सामान लाइ दे देबे, लेकिन केहू साइकिल बैठ के तू जावा ना करो। 4 दिन हमहू गए रहन ना रिश्तेदारी में, बियाह रहा, हमार मना लागत नाई रहा। हमार मना यह कहे कब पहुँच जाई कल्लू से मिल ली, कब पहुँच जाई कल्लू से मिल ली। हाँ, हमार जियरा लागत नाई रही, नाते हम भाग के आए हैं। हाय रे बाप, तू इतना हमें फुलगेना मोहालियो। तब का? हे कल्लू, हउआ वाला गनवा सुनाई दे, बड़ा नीक लागल है तोहरे मुँहा से। कौन गाना हम सुनाई देई? बारम बाबा बिन पूरी के मनिहैं ना वाला। अच्छा, अच्छा। अरे बारम बाबा बिन पूरी के मनिहैं ना, ई देवता हुए बिन पूजा के मनिहैं ना, ई देवता हुए बिन पूजा के मनिहैं ना। अरे चिखुरी बाबू छोड़ नगारा, हारमोनिया न बजइहैं। हो, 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 हो। चिखुरी बाबा छोड़ नगारा, हारमोनिया न बजइहैं। हारमोनिया के सा रे गा मा अइहैं ना। ई देवता हुए बिन पूजा के मनिहैं ना। ई देवता हुए बिन पूजा के मनिहैं ना। या कलुआ, कलुआ रे, दहिजरक पूत काट कहाँ मरी गई? या कलुआ। आज मिल गई दहिजरक पूत, उठाए पटक दे, वरना मरी मुराई जइहैं। हाँ, खुलेआम धरे रहन, उठाए कान कहाँ लइ गए दैया है। आज इन्हें मिल गई तो पटक दे, वरना मरी जइहैं। अस लड़िका हमें नाई चाही दादा। धरे रहन हम बरम बाबा कत्ती लइ जाए देवे कत्ती। और ये दहिजरक पूत कान कहाँ लइ गई, ओका हटाए के धइ दिहे हैं। अरे बाप रे बाप, ई तो मम्मी आई गई, फुलगेना, तो भागो अब जल्दी, आम ले लियो, भागो जल्दी। का हुआ मम्मी? दहिजरक पूत तोहर खटिया निकरे, अमवा एक ढबिया धरे रहन, ले जाके बरम बाबा के दियावे कत्ती, तू दहिजरक पूत का करे हो अमवा का हम? अरे मम्मी छोड़ बरवा, छोड़ बरवा, छोड़, तब तो बताई, छोड़ तो पहिले। रोज रोज आम तो ले जाए के वो बड़की अम्मा के दे के आवत बाटू, ओकर बाद में हम खाए नहीं पाए रहनी, ना दे मुँह हम खाए लिए ना। अरे तो वो दहिजरक पूत खाए लिए, तब बताए लिए होते, हाँ? ले गई तो उन्हों दुई चार ठो दे आए होई, सराप दे दी है, तब का होई? तू मम्मी ना एकदम, अब काव कही, पढ़ी लिखी तू गंवार ही एकदम। वो तुम्हें बेवकूफ बनावत ही, बरम बाबा के नाव लेके ओकरा में तू ले जा, ले जा आम खियावत हो। कैसे बेवकूफ हमें बनावत ही वे? हम कलिया दिया के ना, वहीं बैठी रही, झूठे उनके कुछ नहीं आवत बरम बाबा। और झूठे तुम्हें बेवकूफ बना बना कुल खाती खात रही कि कोहड़ा खाएन, लौकी खाएन, अब आम का सीजन आवे, आम खाई लेबे। हाय रे मोरी मैया रे, भतार काटी उ मटकी मेर के बाय। आय, सारा आम हमार खाई लिहिस दादा हो दादा। यस चूतिया हम्मे उ बनाई दिहिस। ठीक करे बच्चा, खाई हो, ठीक करे। जाए जाओ, ना कत्ती कुछ नहीं लेके जावे। अच्छा ठीक बा, ठीक बा, हम चलित है घरे, आओ खाना ना बनाई दी, खाई ले तब जा घूमे टहरे, आओ चल। बगिया छोड़ दे, अबे बगिया में अभी नहीं आम।